हाँ, हाँ, आइए, आइए। अरे राम। आ जा, जा, जल्दी जा। अच्छा, 1000 रुपये दवाई हल्की होत है? हाँ, अब मनई 2 रुपये गोली में ठिकाई जात है। एक एक घंटा में एक एक गोली का आई जाए। हम ये सबेरे से बैठा है, केकरे बिना, तोरे बिना। नहीं, हमका जरूरी ना है, नहीं है बैठा भी हो, जान लिया। जब ये जान ला कि हम ये बैठा ही, केहू भी मरीज के जौन दिक्कत ना हो पाए, जेका जौन जरूरत हो दवाई हम देब, जेका क्यों ना दवाई जौन कह पाए, वो दवाई हम करब। पढ़ाई लिखाई कइ के आई, कौनो ऐसी बात ना है ना, ऐसी बात ना है ना। हम देखावटी में ना लेके चली दवाई, हम खाली डायरेक्ट झोला में लेके चली दवाई, ताकि जेका जरूरत पड़े तुरंत पटाक से दवाई लगाए दिए। हमका का ना दिक्कत है। आज एको लागत है ये ना का, आज बोहनी ना होए का? एकदम करिया करिया दवाई लेके आई, जेका दे दे तुरंत गोर हो जाइए, कौनो ऐसी बात ना है ना। दादा, दादा, बहुत फोन आवत है। है? बहुत फोन आवत है। जा काट दे भाई, हम अबही जौन हमारे पास समय नहीं बात करे, जा काट। ठीक है, हम कौनो रह जात। हाँ, जा काट दे, कौनो का बात ना है। जब देखा तब हम अपने धंधा में बैठे, हम फोन उठावत रही इनका सबका, जब देखा तब फोन है, फोन करे रही। जा। आज काटी दे। रोज रोज के बवाल खत्म हुई है। ये जान ले कि अबे तक क्यों दुकान, भैया। हाँ दादा। कहती लाओ, लाओ, फोनवा दे, बतला ली केकर आन सारे के। काट दे। हैं? काट दे। लाओ, काट दे, लाओ, लगाइए फोनवा, बात करी। उधर से काट दे। हैं? उधर से। का बताई, हम दिमाग खराब कर देता है। कहूँ तरीके से हम ओका कमाए के जान ले, खरीदे रहे या जान ले। खो देता, जब तो आप बाप कर गए, तब तोका पता चल जाए। का बताई, ससुर को नाती मारा खो डाया। मोबाइल ये काट दे। हाँ। का बताई हम, का कुछ समझे में हमरे नाहीं आवत है। अब काव कही, काव ना कही हम। अच्छा, नजर के सामने तो उठ हो जा, नहीं तो तू काट दऊ भाई, जाइए। तब जौन अटे मारे एकदम नाच कही। का हो? पेटवा बहुत चौंकत है। आय? पेटवा में चौंकत है। का बा हो? यह पेटवा में जैसे क्यों पकड़ के ऐंठत होए। कहाँ, कहाँ दर्द है? पेटवा में है, सिनवा में है, इहो पिरात है। कहाँ रहे अबे तक हो? बलका पियत रहे घर। ई बिना कही थे कि जौन आटे छोटा मोटा दवाई में ध्यान बिल्कुल जिन दे, हम ये सबेरे से बैठा है, केकरे बिना, तोरे बिना। नहीं, हमका जरूरी ना है, नहीं है बैठा, अभी हो जान ले। जब ज्यादा भवा तबे हम समझ पाए और बताए, बहुत नाव है आपको सुने रहे, अपने दादा के पास ना जाए, बहुत गलती कइ डाए, बहुत बड़ी गलती कइ डाए। ये हमारा कैसो ठिकवाए दिया। हाँ। जान ले, ढेर तो हमारा नेवता छूट जाता है, हम बहुत पूरी आया है। नहीं, नेवता तो भाई देखा, देखा, हम देखा जैसे बतावत है, देखा भले झोला म लाइक दवाई चले, लेकिन जान ले जौन दवाई दे दी, जान ले बरामक लेके आए। तू ना तो काम खुराक देता यार। देखा ये, या ये जौन दवाई आए, हाँ। एका शाम की जब सो जाए 10 बजे, तब ई दवाई खाए के। हाँ, एक टी होई गे और देता ही। और कहता ही, लैट्रिन वैट्रिन होता है? पेटवो झरता है। अच्छा, बाहर जाते हैं? बाहर नहीं जाए, तू ही घर में बनवाए ही। अच्छा, घर में बनवाए। कहो, घर में ये सब तो दिक्कत है, बीमारी फैला देता घर में लाई के। शौचालय बनवाए ही। अच्छा, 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 हाँ भाई, ओका बनवाए तब तो ठीक है, नंबर एक के काम करे यार। अब सुना, एक दवाई ई आए, एका जानता कब का आई गया तो का? जब सुबेरे उठब्या, जब सुबेरे उठब्या, जब कतो बाजार हाट में चला जाया, तब ई दवाई खाए के, जहाँ ढेर मनई रहे। हाँ, काहे बरे जानते हैं, एमा बहुत तगड़ी दवाई है। और सुन लिया, ई जौन दवाई है, एका जब खाना खा लिया, एकदम बढ़िया से एकदम जब पेट भर जाए, हाँ, जब तक पेट ना भरे दवाई जिन खाया, एक ही कर ले, ले, ई तीनों दवाई लेके जा, एक एक गोली खाया शाम में से, ठीक है? चली? हाँ, हाँ, पैसवा हो? पैसवा मोबाइल में ले लिया। देखा, ए, हमार लड़कवा यही दे रहन, एक खत्म बा हो, ए, ए, का बात है, ए, यही बात है, क्यों तो बताई नहीं, यही मार दिया। देखा गा? हाँ, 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 ठीक है, गरम लागा है, अब दुल्हन से पूछ ले भाई। हाँ, ठीक है, कौनो बात। ये जान ले कि 300 बेच दे और ओकरे बाद आ जाए तो कान के मोबाइल वोबाइल काट दे, इनके बाप हो तो बताइए। कहा थे डॉक्टर, हमार तबीयत बहुत खराब है, आराम ना होता है। हाँ? आराम ना होता है, जौन दवाइया देहे रहे। कितने के लगे रे दवाइया? 150 के देहे रहे। तो वह सस्ता वाली दवाइया लइ जा, तू कहाँ से आराम है वो फिर? तो कहे बतौते ना, एक महीने दवाई लिया तो आराम हो। नहीं तो वह बात ये ना। अच्छा बैठा फिर, कहा तई बुखार अच्छो नहीं उतरा? नाही उतरा, रतिया वैसे औंघाई ना लागत, जान लग बहुत परेशान है। हाँ, वो तो आइए आए भाई, 150 के लगे तो भाई, वो सस्ती दवाई रही ना। अब भाई, हम देखा, हम तो ई बिना कही भाई, देखा, जे गाँव देश के हैं, उनका हम बता दीत है। और आराम ना भर अच्छो ना? नहीं आराम भर, पहले से बताइ देते महंगी दवाई लिया। हाँ, वो तो भैया, हम कहे, मान ला खरीद पाओ कि ना खरीद पाओ, ई बिना हम कहे, भाई, पहले सस्ती ले जा, देख लिया। चल, अबकी हम तोका दइ देत है, जानती है। हाँ। ये अब 500 की दवाई परे अबकी एकदम, लेकिन हाँ, एकदम आराम हो आ, जान लिया। चला ठीक है, तो आप 500 के देखत है, अगर ना आराम हो फिर ठिकाबो ना करे। नहीं भाई, ओके बात नहीं, पैसा लेते दवाई देबो मैं, कहती हमें धरा देखी बोकरवा चेक करी तो। ए, हाँ, बोकरवा तो ना चढ़ा है। नहीं, नहीं। ना, ये बुखार कुछ नहीं ना, एकदम उतर गया है कि। लेकिन रतिया में औंघाई हमरे लागत ना है। हाँ, औंघाई ना लागत, वो बात ठीक है। सुना, हम दवाई देत है, ये रुक जा, या ई जौन दवाई है, एका मान के ला कि दिन भर में चार दाई का एका, एक एक गोली आए, एमे से एक एक गोली। आओ, एका एक एक घंटा में एक एक गोली का जाए। अब देखा भाई, ओमे कौनो बात ना है ना, हम देखा जौन दवाई देख का आप करी। रुक जा, ई जौन आटे बुखार जौन आटे कंट्रोल करे, एका जौन आटे पाँच पाँच गोली घोर के 2-2 मिनट में पिया। हाँ, एका पिया, ओकर बाद दवाई कम होइ जाए ना, फिर ओकर बाद आओ फिर ले लो, लाओ 500 दिया फिर। कहा तई, हाँ। दुई खुराक दिन भरे में होत है, तू चार चार खुराक, पाँच पाँच खुराक इकट्ठा बताता, मनई मरे के जे डॉक्टर। नहीं, हमार कहे के मतलब ये है कि दवाई अबकी हम दूसरे मेर के दे आई ना, अबकी एकदम ढंग से दे आई। और 500 लावा जौन अटे, अब चला ठीक है, हम 500 तोका देत ही, लेकिन अब दवाई के काम देखब। हाँ, हाँ, नहीं, आराम हो जाए, अबकी हो ही जाए आराम, एका जान ले। ये जान ले कि का दी 100 कम आए मैं। आराम होइ जाए, दवाइया दे 100 रुपया फिर। देखा भाई, ई समा फिर मन नहीं का क्यों दवाई दे के जान ले, ये जान ले, सब कुछ जब उधार करबो, हम कहाँ दवाइया लेके आओ? चला, आराम हो तबै दे पाउब हम। चला, देखबो करब हम। हमार संजय पहुँचा दू बस। ठीक है? चला, ठीक है। हाँ, आराम होइ जाए, अबकी चिंता ना करे का। हाथ कजुआत है खूब। भगवान ऐसे लाए जाए, जौन हो तौन देखा जाए। बैठा है यहाँ कौनो हम पढ़ाई करे, कौनो मजाक की बात है। डॉक्टर अपने आप का समझत का, पैसा लेता है, दवाई ढंग से नहीं देता। आज इनका हम बताई थी, दवाई दी है 500 के, 1000 रुपया के, एक पैसा का आराम नहीं होत। इनके 1000-500 आज इनके मूड़े फूक ना दीन ना, बारी ना गए तो बताएं। आज इनके समय लड़के के दवाई देता, आराम नहीं होता, ना बुखार उतरत है, ना खांसी बंद होता है। एकरे डॉक्टरी की ऐसी तैसी में। ये जान लिया कि अबे दिन बहुत आए, अबे मारब हम कम से कम मारब 5-6 हजार रुपया। कौनो के नहीं न दवाई देते, कौनो मजाक के बात नहीं न। ए, भैया, ए ननकुआ। हाँ दादा। का तई? हाँ। मोबाइल काट दिया, बहुत खराब करे या। ये जाना तोरे बाबू हो तो तोका बता का तई? जा बीड़ी माचिस लेता, एको गराक नहीं, पहले पीली गाछ दे। जा, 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 जल्दी। आय। ये जान ल कि एक नंबर कौनो ई बात नहीं ना। पूरा एरियो हमारे जैसा डॉक्टर अगर केहू हो जाए तो बताए। ले, काते? जाओ, ये आगे देखत रहे, आय। कौनो अगर ग्राहक जैसे आवे, वैसे हमका तुरंत बता, तुरंत फेंक देबा, आय। जा, ताकि जाने ना। देखत रहे तू। आज इनका हम बताई थे कैसे दवाई देता है, कैसे नहीं आराम, कैसे दवाई देता है, आराम नहीं होता है। कब 1000, कब 500, तो का में से पैसे जाई? नहीं, का बा? कैसे दवाई देता, आराम नहीं होता मेरे लड़के का, बैठे बेटवा। नाहीं, आराम होइ जाए कि। ओके बुखार नहीं उतरता 4 दिन से। नाहीं, काहे के ना, कैसे ना उतरता भाई? तू डॉक्टर है, पढ़े लिखे है कि ना, केथा कटाई सब धरे है? हम पढ़े लिखा आइए है। पढ़ लिख के दुकान खोले का, ऐसे झोला छाप आ तू। नाहीं झोला, के कहत रहन झोला छाप है, ई सब कौनो बात ना बाटे, जितना जाए दवाई दे। जौन माची धरे, काहे बर धरे, फूंक दे, बर जाए सब। नाहीं, ऐसी अगरबत्ती जलाई तब। और ये, अब का बा इनका? देखा तो ओकर बुखार कितना तेज है। ए, लगा बिट्टी, एमे लगा, लगा बेटवा। हाँ, बुखार उतर गया सब। का बुखार उतर गया? तो काहे गरम लागत है वो? आय? तू डॉक्टर है, खाली नाम का डॉक्टर, हमका बता जा। नाहीं, ओकर बात नाहीं ना, जो उ दवाइया, कितने दवाई लेके रहू? कितने दवाई दे रहा? 1000 रुपये की दवाई दे रहा तू? तो उ जो हल्की दवाई लेके रहू। अच्छा, 1000 रुपये की दवाई हल्की होता है? हाँ, अब मने 2 रुपये गोली में ठिकाई जाता है। नाहीं, उ दवाइया ना उतना ठीक रही, का तई, इनका जो गदेला देखा तो कैसे हो जाता है? हाँ। कहत ही, कहत ही कह के। उ तो ठीक है। सुना, हम दवाई अबकी ढंग से देत ही आए, और इनका जौन दिक्कत ना हो पाए। कहत ही, तोर बाबू का हाल है? बाबू को छोड़ा, पहले मेरे गदेला ठीक करा। बाबू हियाँ उतन तो का जनी का करतेन, बहुत गुस्सा रहन, का जनी कौने डॉक्टर खिया जाती है दवाई का रोज रोज। रुक जा, इनका हम दिखाई दे देत ही। ए, या बात है, या ये दवाई ले लू, इनका आए, इनके गोड़े मालिश करा, ये दवाई पियावे के ना, थोड़ से मीठी रहे आए, और गोड़े में इनके तारू में इतनी मालिश करा, और ओकरे बाद इनका जो है ठंडी लागत ये ना है। ठंडी ना लागे जब गदेला के बुखार आए तो? हाँ। कैसन के डॉक्टर है, हम कहते तू? नहीं, मतलब, अब बिना पूछे, जब पूछब तब बताबू, तब हम दवाई देबे। ठंडी लागत बिट्टी? हाँ, हम कह दे तो सिर्फ दवाई नहीं देत बनता, बताओ, मैं पैसा वापस करा, मानते दवाई लेब। नहीं, ओकर बात नहीं भाई, देख हम दवाई देते, सुना, एका गोड़े में मालिश कर लिया, हाँ, हाँ, लिया पकड़ा। हाँ, हाँ, एका तो गोड़े में मालिश करुआ है, और ओकरे बाद रुक गया। ए, हल्का सांवर ये दवाई दे दिया, गोर हो जाए। तू उनका ठीक के ना पता गोर कर दे, तू कौनो दवाई ले ले, जवान हो जा। उ बतिया ठीक है, सुना, ए, कहत ही हम कहते कहाँ पढ़े रहा, जो नहीं सब दुकान खोल के बैठा तू। नहीं, हम देखा नामी डॉक्टर है, कौनो ऐसा बात नहीं ना, एक नंबर। नामी डॉक्टर रहे, सुने रहे तबे तो आए है। सोनू दादा बढ़िया दवाई देते हैं, सोनू दादा बढ़िया दवाई देते हैं। हाँ, उ तो आइए अटे, कहत ही, ए, रुक जा, दवाइये भुला जात ही हम। ए, या ये वाली दवाई दे तो का, ए, या बात है, ये मैं। एका सुना, ई जौन दवाई है, ई दवाई जौन आटे इनका जब सो जाए ना, तब ई दवाई इनका खवाओ जगाए के, तब इनका काम करे। जब ये जागत आती, वो या दवाई काम नहीं करते बराबर। ले। तो गदेला कितना सो, 24 घंटा तोरा दवाई सोवे रहा है? नहीं, जब सो जाइए ना, तो ओकरे बाद इनका जगाए। हम कहत ही डॉक्टर, अब तू बुढ़ाइ गया, घर में चुप मार के रहा, तू दवाई वाई जिन दे, तो दवाई वाई देत नहीं बनता। नहीं, ये दवाई ले, एका ले रखा, जौन अटे, 1100 रुपये बाई। कितने की आ दवाई? 1150। 1150 रुपये का? हाँ, 50 छोड़ दे। चला फिर अगली बार दिन जाए। भाई देखा जब दवाई दवाई से आराम हो जाए, 5-6 हजार रुपया फूक दे तोरे यहाँ। अब दवाई से आराम हो जाए तब पैसा मिले। अब मतलब दवाइया कहाँ से लगवे फिर? दवाई कहाँ से लेबे काका? तू ऐसे बैठा, तोरे लिए कस्टमर नहीं आवता। अब उ बतिया ठीक आटे, लेकिन कहत ही, कहा वहाँ कुछ दिन हमरे पैसा वैसा ना मांगा देना, निकाल के हम पैसा लेके आउब, फिर ले जाए 1100-1200 रुपया की दवाई ना आराम होता। चला ठीक है फिर। चला बिटिया चला, और सही दवाई दे, दे के, दे के ढंग से। हाँ, हाँ, नामी डॉक्टर है तू। हाँ, हाँ, तो सोनू दादा का नाम खराब करता है। चला ठीक है। दवाई नहीं दे सकते ढंग से। का जानी कैसे मनई आ जाते, इसे मरिए धंधा मा खराब कर दिए। आई दवाई देते ही, हमें काम दवाई देते ही, हम भगवान हो जाए, ठीक कर दिए इनका सबका। जौन आटे पैसा दे कोई तो देखा उधारे लग जाती है तो का ठीक होई है। जौन दवाई दे आई, ओसी और तबीयत खराब होए। जाए फिर आइए भैया जौन आटे, फिर हम बोला जितना बोले कोई, हमसे अगर ढंग से रहिए दवाई देब ढंग से, बस। अरे डॉक्टर साहब, हाँ। तबीयत बहुत खराब ही है लड़कुआ के। के खेदे बा हो? खेदे के ना, ना, तबीयत खराब ही है भाईवा के। का बा हो? अरे ओकरा उल्टी टट्टी होती है बहुत। ए, तुरंते चलते सीधा कह दी तो का है? तुरंते। हाँ, चला। हाँ, कहत ही, ले पकड़ा। हाँ, चला। कहत ही? हाँ। मान के ला कि 1000-2000 रुपये लागे भाई। अरे चलबे तो हाँ, की? हाँ, हाँ, ये तुरंत चलता है, हाँ, चला। ए लौंडे देखे रे, हम आवत आई, कस्टमर एक मिल गया, सही से आवत आई। ए भैया, चलाओ, चलाओ। हाँ, चला। चला। कहत ही दवाई जौन दाई देव के बेटवा दाई न पाई है, लिख लिया भाई। हाँ, ठीक है तो। तो ठीक कह दी थे कि अब अरे वो हमर कहाँ है? हमर देखा है, हमर। का हो? या। बाहर में लेटाया का? आवा, मुँह बैठा, आवा। कहत ही? हाँ। का हो? हाँ। काहे दाई भाई उल्टी? अरे डॉक्टर साहब, का बताई, सवेरे 10-15 बार हो चुकी है, एकदम हालत खराब हो गया है। बैठ जाओ, बैठ जाओ। अच्छा, 10-15 फेरी। हाँ। तो उल्टी बा आया है? हाँ, उल्टिए होती है। चला भाई, सीधा कइ दी। अरे, पता नहीं कैसे पेटवा में चौंकत है। हैं? पेटवा में बहुत चौंकत है। कहो, इनका लगा ठंडी लाग गा का हो? ठंडी लाग गया कि अच्छी दवाई दे, काहे कैसे दवाई देता है, जो ना ऐंठा चला जाता है। हाँ, वो तो आइए, का तई, इनका खानगी कम करा। अरे डॉक्टर साहब। अरे खानगी का, खानगी कम कर दे, बेसी कम ना हो यही है। नहीं का। कल ये नेवता पर रहन, 20-30 कचौड़ी खाए ले। देख, ये आटे इनका का दी, खानगी कम करत, 20 का 25 टिका लिया, बताओ कहाँ जाए वो, कहाँ जाए? अरे तो ढेर दिन बाद नीक खाना मिला रहन तो खाए ले ना। अच्छा, कहो पूरी ना बनत का तो रही? बनत है, लेकिन अब गए रहन दूसरे के कहते नहीं, आन के दाना तान के खाना, मर जाना परवाह नहीं है, वही हाल इनके है। इनके बात जिन सुना डॉक्टर साहब, हमारी बहुत तबीयत खराब है। का तई इनका जानता हो? हाँ। इनका जो लाई चला हमरे ही है। अब हुआँ लाई चली? हाँ, और हमरे ही लाई चला। देखा, दरअसल बात का हुआ जानता है? हाँ। इनके जौन बीमारी है, दवाई वही ठीक कर पाऊ, ये ना कर पाऊ। डॉक्टर साहब, हमका ठीक कर दे, ये महीने में तीन चार नेवता है और खाली बस। काती कहो, नेवता तनन का जिन भेजा कर, तू चला जाओ करा, का इनके उल्टी होती? अरे, जब ये अगुआन रहतन, जाते रहतन, का करी? अरे यार, बात ना, दरअसल बात देखा, हमरे नाम का बदकी हो जाए तुरंत, या जान लिया। अरे, कहा थे ना, मैं जाबे तो हम कहे, "जा, तू ही जा।" अरे, तू सही बतलाए, बाद में हमका ठीक करा। अच्छा, कहा तई, इनका उठावा हो, का चल लेबे हो घर तक का? कैसे चलब, उल्टी होती है, बतावा कैसे चला? नहीं, मान ले चला, उठा चला, तब सीधा हो पवन जाला फिर भाई, नेवता कारी ना काय। हमका ठीक करा, हम तोरे घरे तक चलते हैं। अच्छा, ठीक है, चला हो, चला फिर। चला। नहीं, कहा थे, जानता है? हाँ। ले चला, गरम चला, ग्लूकोज इनका लगा दी। आए? रहबे कि ग्लूकोज लगाई चला जाबे? नहीं, तो हम आवत है ना, फिर से ना, दुकान ए, डॉक्टर साहब, हमका दवाई दे दा भाई भरे के, जाई नेवतो खाए के, फिर ग्लूकोज चढ़ाया। देखा, ओकर बात ना है ना। ए, ले चला, अंदर वाला चला, इनका देखा। चला। हाँ, इनका चला हो। हाँ, चला। हाँ, चला, चला, तुम्हें ग्लूकोज लगवाए दे आज। सुना, ओमे सुई देखा कि पुरान हो, वे लावा तो। अरे, टिकनी ना हो जाए, पुरनाई सुइया नहीं ना लाए हैं। नहीं, दरअसल बात क्या, अबे नहीं, नहीं है, जान ले। ना, इनका वो है, इनका। हाँ, लगा भाई, बिछावा। हाँ। कहा तई, इनके यहाँ लगा दे आराम से, आए। हाँ। अब इनका एकदम आराम हो जाए। हाँ। और नेवता कारी देखा जाया, जो तेल मसाला कम खाइए हो। ए, डॉक्टर साहब, ऐसे लगाओ, जल्दी से चढ़ जाए ना, नेवतवा खा जाए क्या है? ले। हाँ, नहीं। ए, नेवतवा खाए के हल बुलाना है, दवाई नहीं ध्यान देता है। बस ठीक है, सुना, हम चलते ही, सुना, आओ, ये हमको भाई चलो छोड़ ये आओ। हाँ, चला। हाँ, ग्लूकोज तो जब उतर जाए ना, जानता का करबे, ए भैया। हाँ। जब चढ़ जाए ना, तो ओका जरूरत है, ओका काय कार्य का है, ओका ग्लूकोज निकाल के, ओइसे गटिया डाल दिया फिर, आए? ठीक है, आओ, चली, आओ। चल। ये जान ले, तोहार बात रही तो जान ले भैया, भले चला गए। हाँ। अब जाए वाला आदमी ना भाई। नहीं, ठीक है। हाँ, धारा। हाँ। कहा तई? हाँ। सुना। हाँ। 3000 रुपये भाई। तो 3000 भाई, रुका भाई, वो लाई के अउबे तो देबे, आराम तो हो जाओ का। भाई देखा, सबको उधार करत है, इस मन ना कहा जाए क्या। सुना, अच्छा सुना। हाँ। और अब भाई हमारे संजय पहुँचा दिया। हाँ, शाम के पहुँचा देब तो है। हाँ। उ न्योता चला जाए तो लेके आउब हम। नहीं, वो जान ले, ठीक, आप जान ले, अम्मर के चाउर चबा लें, जौन दवाई दे दे उनका। चला ठीक है, फिर समूह के पहुँचा दे लेकिन। हाँ, देखा भाई, नहीं फिर गाँव देश में हम देखा बंद कर दे फिर दवाई आज। नहीं, नहीं, देब, देब। हाँ, ठीक है, शाम का ही आओ। अच्छा, ठीक है, जा। हाँ, ठीक है। जा, कौनो बात नहीं ना। 3000 आए हो? हाँ। हाँ, ठीक। कहीं चार जने, चार जने के मिल जाए, तो गिरा ही ठंडी में, हमका कहूँ कई बेर जड़ाबो ना करता। अरे डॉक्टर साहब, जान ला, तीन गांव से पानी मांगत मांगत आवत है। कहो। हाँ डॉक्टर। आराम ना बा का? अरे पेचिस पता रुकर हाई ये। बात सुना। भाई, जब हम बतिया न सुनबे, त हम फिर का कहबे करी अगुआ हम, और हम का कही? अब भाई, जब आउबे तबे तो। का तई? हाँ। देखा भाई, ना घरे दुआरे के मुहारे आगे पीछे ना बैठे। अब बैठ नहीं पावत ही डॉक्टर। का ती दवाइया कैसे खाया? अरे दवाइया कहे रहा सोए के बाद खाया, हम कहे के अब है सोई गए तो जागे, लावा पहले खाई ली। तब ये गड़बड़ कर जाए ना, फिर वो जाला, एकदम जाला, वो घोर दी जाला, माटा मार दी, सुई अंदर है, ये जान ले। अरे डॉक्टर कैसो तक बंदा गया, जान ले कि घरे वाले भैया दे हैं। अच्छा रुका, का तई? हाँ। ये या बाटे, या बा। का तई? एमे से आठ आठ ढक्कन पिया। अच्छा, एक के दाम पी ली ना, ठीक है? नहीं, नहीं, एकदम ना पिया, नहीं, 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 एका कम से कम एक हफ्ता चलाओ का है। आठ आठ ढक्कन एका पिया, ओकरे बाद हमका फिर बतावा। अब की हम डॉक्टर के कहा नहीं माने रहे ना, तब की ये भोगे है। अब की एक आठ-आठ ढक्कन ना हम पियब और हमहू हो जाब ठीक। हाँ, और हाँ। जानत हवा ठंडी में पतवा इतनी अच्छी सी पूरी आवत यहाँ। चलो ठीक है, जाओ तो फिर पैसा दे आओ डॉक्टर। देखा भाई, फिर ये गाँव वाले जितना जाने, फिर ये भी जान ला, कोई हमारे देखा दुकान जान ला एकदम कम हो गई। अबे तब की देहे रहे मोबाइलवा पे। उ दे दे बाटे भाई, स्कैनरवा देखा, ए, या भाई। बिना लेहे पिंड न छोड़बे। 750। 750? हाँ, 750। ए डॉक्टर, कुछ कम ले लिया। नहीं भैया, देखा, मूरी गाजर नवा बेचत है, दवाई है। ए, हाँ, हाँ, आइए, आइए। अरे राम हो। हाँ, जा, जा, जल्दी जा। पूरा मारब एकदम, जितनी बीमारी है खत्म कर देब, लूट के एकदम गर्दा मचा देब। कौनो बात नहीं, जाई पहले अपना घर में खाना खा ली तो बताई। कहीं ननकुआ, ए ननकुआ या, कहाँ गए रे? हियाँ आओ। का जानी कौन चल गो? काती कहाँ घूमत? खेलत रहे। कातई? दुकान लगे रहे, हाँ? अमावती काना काई। ठीक है? बस आराम से आए, कौनो आवे ना, एको आदमी जा ना पावे, एक मरीज ना जा पावे। सबके एकदम मारा, एकदम गरीब कइ दिया।